रहाई दे, ढोरी तेलवा है और का हमरे भौजी भेजे हैं। या पहुँचे वाला ही घरे, या हमारे जौना अपने घरे आइए, जौना का करी यार, जौना केहू देखाते नहीं है, केहू है हो? हाँ, आइए ना। अरे हाँ यार। अरे जीजा। है साहब। अरे जीजा, तू कहाँ? का हो, ठंडी में तुहू लइके ठाट पर इतना भारी सामान का दे है सारा? ये भर दे यार, आदमी का यार, बहुत वजन हो गया है जीजा। अच्छा, बैठा, बैठा, बुलाओ दे बिट्टी तोरे, आवत यहाँ हाँ, के। बैठा था भैया। जा लड़की बुला लाओ तो, अम्मी के अपने। जा, जा बुलाओ घर में, जा घर में से बुला लाओ। और ठीक है? हाँ, हाँ। का ला है, मैं का दे दे सारा जिया में यार। अरे, यही भर दे हैं यार, झोला में, का जनी का। का सारे न ठंडिया में का करे बता, परेशान भा। का करी यार, केहू अवइये नहीं रहा। अम्मा हमरे कहीं अब एका पठाई दी, पता लगे का चेक करे, का नहीं का देहे हैं, बड़ा वजन बाटे। का करी, जौन देहे माने मूड़ उड़ तो ना भर के लाए बाटे, सारे नहीं के हम। अरे मूड़ नहीं तो खुदे हम हाथ गोड़ भरे। ओमा जाए देखा पहले का हुआ है। रुका, अब नहीं बोलाए तो का? नहीं भाई। अरे पनिया लेता हुआ कहाँ गई ना भाई, अगबे ना भाई, कहाँ बहिन? हमार बहिनिया कहाँ गए यार? घर हम बोलाए तो भाई लड़कियों से आए सुनाए बे। राजिया कुछ हम ढूंढी तिलवा बनाए धरे बा। अब है उहन जौना भरे है। रस्ता में कैसे गिरत की आवत रहला है रात की? का करी, बड़ा वजन रहा यार। तो बिना पिए चल ना पौता तो सा, हैं? अब का करी, बिना पिए तो रहाइशो तो नहीं रहा। ओका सारे पानी उनी देब ना हम। अब नहीं तो ला, अब जीजा पहले पानी पी, बहुत जोर प्यास लाग गया है हमरे। है, अरे नहीं पी के आवत हला, हिलत है एकदम। हमारा तो ना रहन बहुत, हमरे रास्ता में थाम दे, नहीं गिर जाए, सब चूर चूर हो जाता है। ना जीजा, सही कहा था, बड़ा वजन रहा है। हाँ, मामा आए हैं। अच्छा, खिचड़ी लइके आए हैं मामा, चली देखी तो काव लइके आए हैं, भौजी काव पठाए हैं। चली फिर। कैसे यार जीजा? हाँ। अरे पनियो नहीं आए कि ना यार, तू यार लाइके एकदम हमका झुरवा देता। हमने सारे पानी बहुत पिया था। का करी, ठंडी है तो परत गया। ले। हाँ, इनका सारो ठीक है, गिलास में पनिया दे बहुत है। और भैया ठीक है, मिठाइया न लड़कियां लागत है लेके आवत। हाँ, रुको देखी तो। हाँ, लेके आवा बिट्टी। मिठाई खाई है, मिठाई तो हम लाए हैं, देखा, देखा, इनका दे दे मिठाइया हम से। अरे, ओका तुझू खेला यार, उ पार्सल आया, ओका हमरे बहिनी खातिर जब ना दे हैं यार। हाँ, देखा, भैया खातिर स्पेशल मिठाई रखे हैं। और भैया ठीक है? हाँ, हाँ, बिट्टी एकदम भले है, हाँ, भले है। भौजी ठीक ही है? हाँ, हाँ, हाँ। का बा तू लबलबान रहा था? अरे खा जा, देखी पहले, भैया खातिर एकदम स्पेशल मिठाई रखे हैं। हाँ, रखी ना का? तब तो नहीं देता है। हाँ, रखी ना भैया खातिर। खात रहा था तू। हाँ, खा। खा ले भाई, तू ही खा ले, हम ना खा। ना, इन खात रहत हैं, बहुत, हाँ। नहीं, नहीं, तू खा ले। ये नहीं, नहीं, ढीढ़ा चला जाता है गिरा। खा ले, जा, खा ले भाई। अपने पौते ना। भाई खातिर कितना सेवा करते हैं, देखा था, स्पेशल रखे हैं फ्रिज में। पी ले भैया पनिया। लाया है। और जन ठंडी में ठंडा। तो का बा, तोहार काहे छाती कलराती है? हमरे भैया हरे आइ गेन ना। होला, होला, आवा निकारा खाई के। ते इनका तकलीफ होए लागत है। जब हमरे भैया हरे पहुँचिए तब इनका तकलीफ होए। ले अपने भाईनो के ना सारे खियावत है, पानी, पानी। अरे, अरे, ले भाने, ले खा ले। चली देखी का लइके आए हैं। हाँ, लइ जा घर में खोला ओला कर दिखावा। बहुत वजन है भैया, का लइके आए हैं? अब वही में भर दे हैं। अच्छा, तो ढोली तिलवा, हाँ। और दाना साना ऐसे भुंजाए डबल ये का लइ जाए। बतियाए ले है आपस में यार। का बतियाए ले है? ठंडी पालम नहाओ लिए भैया, समझ ले तो चक्कर में। के से इनके चक्कर में इतनी ठंडी पड़ती है, 2-3 दिन से नहाए ना रहे, इनका नहा ले। 15 दिन हो गया नहाए इनका। अच्छा, देखा था भाई, इसे झूठ बोलता है। तो का तू जानता है कि जौना जैसे तुम मल इच्छे से हाँ, देख ले। है, इसे जौना हमारा बनिए बनी रहे। लिया के जवनिया का ने का। अरे नहीं क्या, हमारे मेरा लइ जावे? चला हटा। हम कहाँ लइ जावे? हम तो इनका तोका दइन दे है। नहीं से हम बोलत रहत हन। सब लाया है, इनका खोलतो नहीं ना, कान नहीं कहे भी नहीं। तू बहुत जिन लबलबा कर, ठीक है? हमरे नैहरे से आए हैं, हम इन खोलब। तू बहुत जल्दी लबलबा। हमरे अम्मा देहे हैं, कहीं कि जौना एका खोल के, कान नहीं कहा दे हैं। ना है, तू रह दे, देखे। हमार बहन खोले, एका तू ना खोल। हाँ, तो खोल तो दे, खा ले हो जा, पानी नहीं पी ले हो जा। काहे ना, तहार जीभ तो बहुत पहाटत रहत है। कान कितना ललहा है। मेरे नैहर सास ना माँ भाई भौजा पठाए ना। ऐसा लागत कि जैसे कबो कौनो चीज हाँ। देखबू, हमहिन देखी, लावा खाई पी एकदम देखा जाए। तू कुछ नहीं देखा, हटा रहा है। अरे, अरे। लबलबात रहा थी। सारे तुहू बहिनिन कती रहबे। हाँ, काहे ना? भाई, खाई देखी पहले, तब जानी स्वाद कैसे बाटे फिर। अरे, जब भाई खोनिया खुदे देंगे जब बहुत वजन है, ये खोल यार, जीजा जैसे लागत है, तू कबो हटा, छुए जिन कहते ने। जैसे लागत है, तू कबो जौना खाए ना, ना देखे ना, ना अरे, ढूंढिन तिलवो तो बा यार, हम। अरे, हम और कुछ होए तो। अरे भाई, अरे रहा दे, खोले का नहीं, का करे खोले लाए है ना। हटा, हम खोलब ना। इतना मोटान थइये, मोटाई गया है तो का करे खोलबो तोहिन? मोटाई है तो खोली ना। खाए खाए मोटाई गया है तो ओका सब पठा, हमारो खाती देहे बाटे। हट जा, कहत है ना, हमारे ना, हम खोल के देखी। ना है, रुका, हमका देखे दे। अच्छा, खोला तोहिन खोला। रहा दे, हम खोल के देखत है। अरे रहा दे, अरे रहा दे, हमारे सब देखे, सब खाए लेंगे। का हो, तो खोल के देख ले ना, बेइज्जती है। रहा दे, ढोरी तेलवा है, और काम है जी। क्या कहा था, ढोरी तेलवा है, रहा दे। हाँ, यार, क्या करो, इनका सब लेके आया तू? अरे यार, मैं जो ना का कहा थी, अच्छा कचड़ो भैया। वाला झोलवो रखे रही। मैं कचड़ो वाला यार झोलवो रख, मैं धरा रहा हूँ, लड़के आन रहा हूँ, ये मस्ती उस्ती कर दे, ये झोलवा। ले आ, तो भाई ये बहुत तारीफ करत रहो कि हाँ भाई ये है, कल आदमी हो, कल आदमी का बात, दुनिया कबाड़ लग, घरे कबाड़ ही तो ओकर लाग दे हैं। बहुत दिन समझे मौका पहुंचे ना, तुरंत ताना मारे लागत है। अरे कुछ एमा है। गलती से ला दे रहा हूँ ये, समझे? का सारे तोका जनान नाही? अरे बहुत वजन बाटे, चल नहीं पावत रहा सारा उन्हें। जाना जीजा, नहीं, जहाँ कबड़वा रखा जात, वही झोलवा उठाई दे रहे हैं, वो हम सोचे हाँ, मतलब ढोलिया वाला झोलवा छोड़ के जो मैं जौना में उठाई के लेके एका लेके चला, कबाड़ वाला। तोका जनान नहीं, खोल के चेक कर ले के चाही ना। अब का चेक करे, बान्हा रहन लड़कियन, दे, नाक तो कटवा दे अपने बहिनी के। का नाक कटवा दे? तू ना तो उसकी गलती ना होत का? अरे नहीं के। हमार भौजी भेजन रही ज्यादा, ज्यादा चला, भाई बताई दे, फोन करके पूछी थी, जोन ई सब दुनिया कबाड़ दई दे यहाँ ना। का वाह, कबाड़। लड़कियां करे हुई हैं, तू तनी चला, बहुत तारीफ करते, देख ले तोरे भैया कैसे ना है। हाँ, का देख ले। 15 दिन से पहले तैयारी करता है, खिचड़ी लेके हैं भैया हमारे। अब गलती हो ही नहीं गया, का गलती? तोरे से कोई गलती ना होता है, तू गलती होता है। लड़कियां ना, हाँ, ढेर लड़कियां यार, नहीं कहाँ से। अब भरत रहबे भय हुई है भौजी, तब भाई हमारे इतना दूर से आए हैं। चला भाई, हम बताई थे, फोन करी सर हाजी, बताई, पता करी थे हम। हाँ। लग जाएगा सब धरा झोला झंडी, कबाड़ दइन दे यहाँ। ठीक है, बताई थे हम। तुम्हारे घर एक मौका पहुँचे ना, तुरंत ताना मारे लागत है। का हो? ओका जनान ना। अब यार बतावत है जीजा जौन ना, नहीं कबड़वो बिन जानत रहा रे, बहिनी होरे जाते चार छह मनई देखिए कि क्यों लेके आए बा, पहिल दान लेके जा, पहिल दान तू लेके जातो रहे। हमका लागल लड़कियन सारे भर के लाइक धई दे रहे न, मैं उठाए के ले चला है। अम्मा हमरे कहिन कि लग जा भैया जौन ना बिट्टी की खिचड़ी दे आवा, उहे लग चला है। पहली दान लाया, पहली दान भरबन कह दे। हाँ? का भरबन कह दे? ताप ले, हाँ, समझा, तोहरे काम बतावा, ठंडी बिने तापे के लाया है, ठंडी मनई ढूंढी तिलो मनई लाया, अरे मोटाए जीजा, सब तोका बहुत जड़ाबो करत आता है, अभी बार के हाथ और सेक ले है, ताप ले है। काम चीजें भेजे हैं। रास्ता में देखा ना कि हाँ भैया, भैया रे जात हाँ सब लइके एका, लेकिन तू एका लइ जात है, अब हम सबे, मतलब, मैं सब खरीद के बनावे खाए गया है। जैसे आए बाटे, ऐसे निकलला सारे नहीं के। हम तो सोचे रहे तोका मुर्गा सुर्गा बनाए खिउबे। अरे जीजा, रहा दे, जौना सांझ हो जात, यह जौना रतियन ठंडी में पाला सारे भगाए बाबू। अपने बहनी से पूछा भाई ना, हम तो ना तोका चला घरे तो छोड़ दी। कहाँ जा रहा तू, कहाँ पठवत हा? कौन जाइए माँ जैसे आए, जैसे जाए। काहे? मुँह करिए कही देना पे। का मुँह करिए? बहनी रे आए के पूरी लेके आज दुनिया कबाड़ लेके टारा था। भाई कहूँ जाइए ना, इतना ठंडा तो खुद समझ में आवे के चाहिए। हम तो सोच रहे जाए मुर्गा सुर्गा ला खियावे बन के आज रहिए 2-3 दिन, 4 दिन। हाँ, मुर्गा ना आया है, ना लेके आवे तो रहा दे, हम नॉन रोटी खाब, नॉन रोटी अपन भैया खियाओ। सुबेरे जइहें, आया खिचड़ी लेके। ना, सुबेरे बे ना भाई, ज्यादा ठंडी, सवेरे बहुत ठंडी पड़त रहा था। कोई भले ठंडी पड़त रहा, हम अरे नहीं, अरे नहीं, बड़ा, हाँ। तू बहुत जिन जनवा कर जा, बोला ले, बहुत। बोला ले।